आई हो दादा, सब करम खराब होई गए हमार। अपने घर मा पोछो हाथ नाई लगाइत रहा, अहिया गू गोबर बटोरो तब चल के अंगना लीपो। करम का अपने कार हुई, लाओ तो हाली हाली लीप डारी, नाहीं बुढ़िया उठते हुई। अब बुढ़िया देखी नाहीं कि करेजा में आग लाग जाई, अब बस चौं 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 बूढ़ा करी है। आई हो दादा, ये समटका जौने सबेरे से लिपना से इतना लगाए है, आ इनका पानी देवे के चिंता नाई है, घाम मुड़े चढ़ी आवा है, आ इनका देखो ये अभी अंगनवा सोहरावत ही गोबर लिहे, कहाँ बताई दादा। का हो मोटका, तोहार जून अभी नाई भवा नहाए धोवे का, हैं? तू एक बित्ता अंगना लिहे सबेरे से लीपत हियो, आ तोहरा जगह अगर हम होइत ना, तो बिगहा भर अंगना लीप बहाई दिए होइत, तब तक नहाए धोए डारी तो। देखो भैया बहिनी, कहित रहा बूढ़ा बहिनी चर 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 लगावे लगी है। अब बतावत ही बित्ता भर अंगना, ये ना कहती कि बिगहा भर अंगना में टाइम लागत है लीपई सही मा। काव कहती अम्मा, बित्ता भर अंगना? अरे घर से बरोठा से द्वारा तक लगाए के देखो, लीपा सहिता है और बिगहा भर के अंगना है, तो का लीपे में टाइम नाई लागत है? हाँ, हाँ, हाँ। अरे बिगहा भर अंगना, अरे बित्ता भर अंगना नाई है वैसे। अपने तोहरे तना रहन तो हम लीप सहित बहाए दीत रहा। आ तुका खाली नौटंकी चाही कि इतना टाइम लागत है, खाली नहाए मारे, तुरे चितरे पानी न पड़े कि तुका बुढ़ऊ कहूँ पनिया न दिए पड़े, यही मारे तू लुसुर लुसुर लगाए हो। आ हा हा हा, अरे बूढ़ा ज्यादा बड़ी बोले ना बोलो। अरे जिंदे में पनिया ना दे मरे में करे सराध, तोन वाली हाल है। अब तो हमका का कहत ही, हम तो सबेरे से काम लाग रहे हैं तो नाई नहावा। अपना बताओ, अति गर्मियन में तोरे चितरे पानी नाई पड़ा है और हमका बतावत हियो, आय नहाए न पड़े तो पनिया तू नाई दे सकत रही हो। आई रे मोटकी, अब बड़ी बोल का बोली थे रे? आई रे दहिजरक चोदी, का पनिया हम ना दिए तो का तू दिहे रे? अरे जिंदा रहे तब तो भुन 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 करत रही पानी दे में, अब मरी गए हैं तो आज तक तुका कराते ही ना होई कि हम दे दी। अब हम ना देबे, हम ना करबे, हमार मर्दवा आए, जिंदा रहे तब की यार मेरे तब करबे, और तोरे भरोसे। बूढ़ा, तनी से जबान निकारो, सोच समझ के बोलो, और गारी सारी हमका ना दियो, नहीं तो पानी सानी चला जी, ऐसी तैसी कुछ औरे होए लागी, बताई दीत है। अब बहुत बड़ा बवाल होई जी, बताई दीत है। हे दादा रे, हाय रे मोटकी भैंसिया, कौन में तर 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 जबान लड़ावत हिये, और हाथ उठा के मुंगरी हमका देखावत हिये। अरे ये भैंसिया जौन है, जब हमरे मर्दवा के पानी ना देते मरे तो हमका का दी दादा रे दादा। ए बूढ़ा, ई मोटकी मोटकी भैंसिया के का कहत ही? हम भैंस दिखाई दीत है? अरे तुहू तो खाती हो दाना पानी, तोहरे देह में नाई लागत तो हम का करी, तुमका भैंस निहरी हो। भैंस नाई, तोरे तो पूरा खानदान का निहरब रे आवारा। और ज्यादा हमसे बोले तो वह चट्टा खींच के मारा तोरे मुंह पर कि तोहर मुंह लाल हो जी और फुबुन टूट के अलगे गिरी। बुढ़ाई रे सटियान घूमत ही, हैं? तोहार दिमाग खराब है बूढ़ा। तू हमका मरी हो, हमार मुंह लाल करी हो, हमार फुबुन तूर के गिरई हो। अरे तनी हथवा तो लगाई देखो हमें, तके देखो तोहार कौन करनी बिगाड़ी थे। हाय रे दादा, करम फाट गए हमार। अरे पुतवा हमार तो पूछते नाई है, पतोहियो हमार कुकुर निकली रे दादा, अब का करी? जब हमरे मर्दवा का नाई पूछते मरे बाते, हमका का पूछी रे दादा? अरे तोहार का करम खराब है बूढ़ा, करम तो हमार जरी के आग लाग गए हमरे करम मा। हाय रे दादा, अपने घरे रानी बनी बैठी रहित रहा, ना जानी कहाँ फटे रहे करम हमार जे घर मा आके फाट पड़ेन रे दादा। हाँ तो चली ना जाती अपने नैहरे। अरे जाके अब रानी बन के रहो, का करे हमरे घर मा रहत हियो? अरे रहियो तो करे तो परबे करी, करिहो तो खइहो, ना ऐसे बैठे बैठे कोई दाना पानी नाई देत है। का हमरे घरे का तो नैहर वाले दे हैं, उन्हों ना पूछी है तू का। काहे बूढ़ा कहूँ भाग के आए नहीं? आए? कहूँ निकल के आए नहीं? अरे घर हुआ हमार ब्याह के आए नहीं, ऐसे ना आए नहीं चली बने नैहरे। और सुनो, हमार नैहर वाले कहूँ खासर पातर नाई है तुमसे, हैं? तोरे घर का बताई दिए बरे मुँह से, आओ अब कहा तुमका लाज आवत है। देखत हो भैया बाबू, देखत हो कौन मेरे के बराबर ताता ताता की ये है। अब का बताई भैया बाबू, अभी तो कुछ ना कही पाए। तनी अपने बुढ़ऊ का पनिया दे दी, हमारे बुढ़ऊ प्यासे नहीं है। अब बाद में अब इनका बतेबे मोटका का, तब देखियो बाद में कि का होत है। भैया बाबू तनी पनिया दे ले, देखी हम का बतावत ही। आए बाबू, तनी आप लोग ऐसे जस लगन से लगे हो हमारे वीडियो देखे में, ऐसे लगे रहो और दूसरा भाग कल देखे मिली आप लोगन का। ठीक है भैया बाबू, अब हमारी इनका लड़ाई भाग तू मत देखा जाई कि का होत है आगे।